वाह, जीतू भाई। क्या लड़का है, वेरी हैंडसम बॉय। आज बहुत उदास बैठा है यार, का लागत है? मजा आएगा। जेका पटाए धोखा दे दिस का? नहीं यार, वो बात नहीं है। यार, आज 3 दिन होइ गया। हाँ। आठ आठ मजदूर करे ही। आठ ठी? बताओ, साले के खेते के बेरन नहीं उचार पावत हैं। अरे यार, सबका भी एक खंबा लाई दिया। खंबा? अउ का? लेकिन ओमा दुइये जने आदमी है। अरे यार, दुइये आदमी है, जौन यार सबका भी आ जाता, सब जल्दी जल्दी मशीन हो जाएंगे एकदम, मार जल्दी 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 नोच के भाग देंगे भाई। सही में? अउ का? तब तो यार चला फिर एक काम न करी जाए। हाँ। चला उनका सब जने का एक एक खंबा दे दी जाए। हाँ। चुपके से अपने सब एक क्वार्टर ले आई जी, किनारे चल के मारा जी। किनारे? हाँ। चला। चला। कौनो बताया ना लेकिन। ना, बिल्कुल ना। राम अचल भाई। हाँ भाई। चला भगवान से यार मना उना लीजा कि आज खूब बरसे, हमार खेत कलहे लाग जाए यार, आज बेरन उचर जा तो। ठीक है, आज मेरा करे है ये यार। चला यार। हाँ? जय हो। जय हो। जय जोगी बाबा, जय भोलेनाथ की। A few moments later. निकल चला। हे बजरंगबली, आज इतना पानी बरसा दिया, हमार कल धान लाग जाए, आठ आठ मजदूर लगाई भगवान। और जब ना सारे 3 दिन होइ गया, अबहीं तक बेर नहीं नचोर पाए हैं। आज इतना पानी बरसा दे, कल हमार धान लग जाए। हे बजरंगबली महाराज, सबके खेते में बरसावत हा, हमरो खेते में बरसा दिया, एक कुरकुरे चढ़उबे। अगर ना हो सकत है, तो एक साली खेत झुरवा दिया, पूरी फटकरिये दान कर दिया। खेत झुरवा? नहीं। हाँ, डबल भाई। अरे, अरे, उचार डाला, मैं बताई। हाँ, तो जल्दी, जल्दी उचार डाला, ये क्या उड़ लावेगा है भाई? हाँ। हाँ? पैसा ही पैसा हो गया। हाँ, बस, बस, है। तो आधा, आधा वो तो माल ले जा भाई, एक ही आवत है। ठीक। हाँ, जल्दी बनाओ। भाई, ये अबे डब्लू भाई, तू नसाएगा कहाँ जाता? हाँ भाई, ज्यादा नसाएगा। चला रामअचल भाई, देख ली बेड़वन का तो। चला। अरे जीतू भाई। हाँ। अरे बेड़वन के कितना प्यार है यार। का भा? तोहरे खेतवा में ना यार, दूसरे खेतवा में सब नोच रहा था। नहीं। हाँ, वो सब बेड़वन नोच रहे थे, दूसरे खेत देखा। चला देखी चला यार। दिखाई, चला। हाँ, जोरा। हाँ, डबलू। अरे, जोरा, बेरन हाली, हाली उचारा तो। अबे, उचारा तो है। वाह, उचारा तो, हाँ। वाह, दा, हाली, हाली उचारा तो। अबे, अतरे उचार के धर दे। अबे, फिर और क्या हुआ, जौना? हाली गाय, भैंसो ना तो दरियो ना पियाए भाई। बता दे भाई। अरे, डबलू भाई, जल्दी उचारा फिर। ऐसे मारे भाई, फिर बता दे। हाँ, जल्दी उठा। उचारा, हाली, हाली। ये तो भाई देखा, यार, दूसरे खेत में उचारा, देख लिया। अरे, के कहिस बे तोरे सब कहे में उचारे का है? ए मालिक, तो ये तो कह रहे हैं। ए मालिक, तो ये तो कह रहे हैं। दूर हो, पहले दूर हो, दारू पिए आते, दूर हो। ये बता के कहिस तोका खेते में उचारे का? तो ये तो कह रहे हैं। अबे तोका सबका अपने खेते में उचारे कह रहा है, दूसरे खेत आता है। दूसरे खेत है, इतना उचार दो, दूसरे खेत है। साले इतना पी लिया, तोरे सब दिखात ना है ना? जीतू भाई को लात मार के भगाओ सबका। सारे सबका भगाओ लात मार के। मार। अमवा महुआ के झूमे डरिया, अनिता का ना बलमुआ हमारी ओरिया। बैठा हुआ मगन भाई। बैठा यार जीतू भाई, यार बड़ी समस्या है भैया। हमें यार मचल भाई। हाँ जीतू भाई। यार मजदूर तो मिलत ना रहे हैं, आज से समय बहुत तेज लगवाई चलती है। तू काहे दिक्कत लेता? यार दूसरी बात, उनका सारन का जौन लेके आ रहा पियक्कड़ रहे हैं, उनका सब लात मार के भगा देगा, आप कैसे करा जी? तो दिक्कतिया का है यार इनमा? दिक्कतिया यही है, सोचा रहे आज रनिया उचरवा दी यार सब। तो दीपक के बुआ उचारा थी। दीपक के बुआ उचारा थी? हाँ, और गोलियां में दीपको रात रहे हैं। उसे उतरवा लिया। हाँ। तब तो फिर ठीक है, कौनो दिक्कत ना उन्हें। अच्छा, उनके गोल में आदमी है? आओ तो। आइए तब तो हाँ। उनसे कहा के पड़ी। चला। चला यार, उसे डब्लू बुआ कह देवा जी। अरे उनके मौसिया कह दे, उनके बुआ का बा यार? उनके मौसी का? उनके मौसिया का? अच्छा, मौसी उनको उठा ले। अरे यार, बिल्कुल। चला यार, उनके मौसिया उठा रहे हैं। हाँ। और जो सूरज नहीं ना, हाँ, हाँ। सूरज अपने गेम में। हाँ, हाँ। और ये उनके जो दादा रात रहे, उन्हों उचारत रहे हैं। हाँ। अब का? चला फिर आओ, चलिए। उनके फुफ्फा उचारत हैं। तो चला आओ, करिए ना। चला। चला। आवाज साले का चला। ना चले आओ। हाँ भाई दीपक। हियाँ भैया। आवत है भैया। चल सुन लीजिए हो। चला सुन लिया, लेकिन ज्यादा देर ना रुके। नहीं यार, रुकब ना देर तक, चला। चला। हाँ भैया, बताओ। बैठा भैया, काहे बहुत परेशान है? बैठा। तू ऐसे बैठा यार, ऐसे बैठा। नहीं, तू ऐसे बैठा यार। नहीं यार, तू ही ऐसे बैठा। नाही, तू बैठा। तू ही बैठा यार, माना यार, बैठा। तू बैठा यार, ऐसे कहा थे। अबे जब खाली ऐसे बैठा तो दिमाग ना खराब कर, बैठा। काहे आपस में लड़ाई करता है यार, तू जने? बढ़िया। हाँ, बताओ। का बा, काहे बहुत परेशान है दोनों जने? परेशान बहुत है। काहे का? यार, दू ठी उन्हें बेरा निचारे वाली मिला रहे हैं आदमी। हाँ। उन सारे निकल गए पियक्कड़। हाँ। उनका सारे का एक एक पाउच दे दिया गा। हाँ। और अपने खेत में जौन है, उनका सबका सारे का कहीं उचारे के, दूसरे खेत में जाके बेरा उचारते हैं। यही के लिए परेशान है यार। ओके खातिर दिक्कत ना लिया यार, तू सब छोटी छोटी चीज खातिर परेशान हो जाते हैं। अब का करा जाए यार, इसमें लगवाई बहुत तेज चलती है, आदमी नहीं मिलता ना, इसीलिए। अरे दिक्कत ना ले यार, हमरे पास बहुत मनई है। इनके मौसी उचारा थे, उन्हीं को ला लिया। हाँ हो। उन्हीं से तो नहीं उचारा थे। मौसी उचारा थे। आ, डब्लू के मौसी उचारा थे। डब्लू के मौसी तो कहाँ बोल बम, समय सावन लागा है ना। बोल बम कहाँ है? और का, अब सावन लागा जानता नहीं ना। अगली बारी अपना सब चला जी हैं। अब बिल्कुल चला जी। तो यार भैया, वही आदमी जुगाड़ करा देता है यार। कै आदमी चाहिए, का बताओ? करा दे 14, 13, 15 आदमी। कै आदमी कर ली जाए? 15, 21, 18 आदमी कर दिया है। 15, 21, 18। हाँ। 15, 21, 18। 72 होता है। 72? 72 नहीं बे। और 72 आदमी। खत्म हो गई ना करिए। पागल हो गया है। मैं ढंग से बात करे यार, ऐसे यार भैया सही सही आदमी करा। ए, दिमाग खराब करे, सुबह साले का खाए दे, ना खाए, ना पिए, साले बता का। भैया, बता। कै आदमी चाहिए, बताओ ना हमका। कै आदमी बता दी? बता दे, 14 गुणे 22। 14 गुणे 22। हाँ। सात आदमी भैया। हाँ, तो सात आदमी मिल जाए, कब चाहिए? कब चाहिए? अरे यार, आज मिल जाए ठीक है, नहीं तो कल तो लगन का बाटे, आज उचारा दिया है। आज मिल जाए तो ठीक है, काहे से बेरनिया उचारे का है ना। तो फोन करके बुलावे के पड़े हमका। बुला लीजिए। अब बिल्कुल बुला ले भैया, आज उचरत रही, उसमें भागी नहीं गए। हाँ, और पूरी उचर जाए तब तो कल लागे, कैसे लगबे करे। हाँ? तो बुला लीजिए। ए यार, हमारे बात बनती है यार, बुलाओ चक्कर न करा। हाँ। इन्हें से कह देते, ले लेते ठेका, इन्हें देते सब उचार। चल के तुमने उचार दिया। हाँ, तो ठीक है ना, ठेका दे दिया हमका। चली जा फिर। आओ का? अबे बोलबी। बता दीपक पूछ। भाई, तो चला देख लिया आदमी ने। चला पहले घरे के बाहरे बात करी, बताई पहले। चला। हाँ, चला अब। चला। पता नहीं का समझा यार तुमको। ये लगा हम तो कोनो चोर डाकू दिखाते ही नहीं। अरे चोर डाकू ना भैया, लेकिन घरे बाहरे बात करना। चला। घर में कोनो जरूरी थोड़ी है। हाँ, हाँ, बैठा भैया, बैठा है। बैठा ही। बताओ, इतना अच्छा खासा जीतू भाई हुआँ हम बैठा रहा, ठीक है ना? कहीं चला बहरे बतियावते, इनके मार खाए वाला काम करे यहाँ पर तो कुछ ना। चोर समझे यार, चोर से बताओ। कोई समझ लिया का? घरे में बैठ के बात ना कही, ठीक है ना? हाँ। हाँ। ज्यादा ना बोले भी तुमको, ठीक है? तो क्या है, दबा दे भाई, खूब मार दी, मार दी। मार ना, मार दे, मार दे, धनो ना लागे तो। तू मनई खातिर आया, हमका मारे खातिर आया, का बता दे बस खाली। तू घर में बैठो, तो का दिक्कत है रही तुमका? ठीक है। ठीक है भाई, बतिया अपन कर लिया है, बताई तो भाई नाम। ये बताओ भैया, आदमी फिर कैसे हुई है? हाँ, मनई जी, पता लागे तो काम करा ले, पैसो ना दिया हमका। पैसा भैया तुरंत। अपने बात है। पैसा तुरंत। पैसा तुरंत। कहाँ अपन तुरंत गूगल पे करा दिया, गूगल पे। नहीं तो गूगल पे ना विश्वास है, चलो ठीक है, मनई मिल जाए। ठीक है। हाँ। तो कब आएंगे आदमी? हम मनई भिनसारे ही हैं। 14, 15, 20 थी। 14, 15, 14, 15, 20, 14, खत्म। 20, 14, 15, 20। अबे 60 ठीक है, बाय बाय, दे टाटा, तो का। गुड बाय, गया। सात ठीक? हाँ, सात आदमी बहुत हाँ। चल, सात आदमी। लाग जाएंगे। सात आदमी। सात आदमी कर दे भैया, 200 रुपया देबे, प्लस जौन है लाई और चटनी दे दे। सात आदमी। अबे, हिमा कम होली में तो देखत आबे। उनकी मत देख, हमारा पासवर्ड जान, हमारा पूरा पैसा ट्रांसफर करा लेबा तू। साले, तुमका आज के बाद हम दारू न पीऊबे। भाग जा हमें लगे से। भागा न जीतू भाई, हमारा तो पक्की दोस्ती है, पक्की। अरे यार, हटावा। पक्की दोस्ती है भाई। साले, दारू की बात आ गया तो पक्की दोस्ती देखे लागे। जीतू भाई, दारू बिना हम चल नहीं पाई, ठीक ना? और वही तरीके से हमारा दोस्ती हुआ। देख नहीं, हमका ढकेल देबी तो सब दारू के चक्कर में हमरे ऊपर कूद के चढ़ जाता है यार। हाँ भैया, आपसे मरना आपकी बात होती है, ठीक है ना? लाइफ में कुछ अच्छा करो यार। हाँ, बात करें इनसे, आदमी तो बस केवल भैया, चलिए। कल हमका आदमी चाहिए। हाँ, कल आदमी भेज देबे हम साथ में। मिल जाए ना? हाँ। तो चली जा भैया फिर। चला। अरे यार, पैसे तो कुछ बतिया करबा यार। 200 रुपया प्लस लाई चटनी के साथ। अबे चले तो जाओ। दुमली आपन गौआज करबी कि हमसे बात करे आए हैं? अरे यार भैया, बता दे भैया, तू ही बता दे यार। एक आदमी के 250 रुपया पड़े भैया। 250 रुपया? अबे 250? तो का 200 रुपया मनई मिली है? आ का मतलब फरुआ चलावे का, का? अरे नहर के धान लगावे का है। कौन बोले का है का? कौन बोले जाता हूँ? पकड़ लेत है सब। कमरिया पकड़। लाई नहीं देते ही। अरे तो लाई से का होए? चटनी लगा लिया, वो चटनी चाट लिया। अरे यार, मान लिया, 20 रुपया वाले ये सब मिला के लावा थे, चिखना है का सबका, आपन खात पियत थोड़ा कमर सीधी होत है, सब मनसेधू ना है, मेहरारू थोड़ी हमरे लगा। जीतू भाई। हाँ भैया। इन्हें तो शराबी लागत है। साले नशेड़ी, अगर सब आपन खेत छोड़ के दूसरे खेत में गए धान लगावे ना, तो साले के जौन लात मारा जी ना, इनके सबको साले के नशा हेरा जी वहीं। नशा ना, इनके पछवाड़ा में गोली मारे सीधा। पछवाड़ा में? हाँ। लोड करके। लोड करके। हाँ, लगा दिया। चला ठीक है। ठीक है, कल आया। कल ले आया। हाँ, ठीक है, तो चलते हैं। अकाउंट में डाल दे हमरे। ठीक है, हाँ, ठीक है, चलते हैं। ठीक है, चला। बाय। बाय। टाटा। कहाँ भेजे, कहाँ मनावन का? हाँ? कहाँ? भैया, वही बाबा साहब स्कूल में लगा। ठीक है, पहुँच जाइए। ठीक है। चलते ही। चला फिर। बाय। भैया जय राम। जय श्री चलते ही भैया। जा भैया, जा। चल। भैया जय राम, चलते भैया। जय राम। जय राम। भैया जय राम। जय राम। भैया जय राम भैया, बीच में चल दे भैया। जय राम भैया। चल दे भैया। भैया, भैया जय राम। बे साले, सीधा तो जय राम करिया। भैया जय राम। अरे, जय राम, कोई ना कर, जय राम, जय राम करी। भैया चल दे फिर जय राम। कल फिर मिला भैया, हाँ? जय राम भैया, चला जा यहाँ से। जय राम भैया। जा भैया, चला जा। चला जा। भैया जय राम। अबे चल यार। भैया जय राम। छोड़, चल। जय राम कर भी। हाँ।